से ओकर बियाह तय बा। बहिना, करे बिना। बियाह जब से तय बा, हमार जीव समात नहीं ना। ओ हो, ई तो चंदुआ। का भइया चंदू, कुछ पिरात बा का? अरे भैया, हमरे गर्लफ्रेंड के राजू बियाह पड़ गया, जौने से प्यार करत रहे हम, तब से हमार जीव समात नाहीं ने। ये अच्छी बात है ना राजू, बियाह पड़ गई, अब एक जाए पुरानी याद बा, नई आई है तो और मजे पउब्या। बिना ओकरे हम जी न पाउब भाई। ओहो, एकर मतलब सच्चा प्यार कइले है। हाँ। अरे राम, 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 राम। अभी हम आज जान ले, हाँ। आत्महत्या करे के सोच ले। ए राजू भैया, जेल में हम जाबो का राजू? कहा एकर मतलब ई है कि इहे चला भैया, रोवा राजू न, जानता है, एक गई तो दूसरी आए, जाना। बहुत प्यार करी तोसे, वो हमसे बहुत प्यार करत भाई। अरे तो यार भैया, हमार कहे मतलब ई है कि अब मर जाबे, सर जाबे, तो का पाई जाबे, और कुछ न पाउबे, जाना। वो तो जइहीं दूसरे के मौज पानी आपन एकदम उड़ही जब। अच्छा भाई, एक बात कही। हाँ भैया, दुई बात बोला। कहाँ जाते है? ये साइकिलिया दे दे जाई, आज मिल ली आखिरी बार ओसे। बे राजू, अब आप हाल चाल पूछे आइए, दुख बांटे आइए, तू चूना हमारी पेड़ के लगावे चाहता है? मोर भाई, हाथ जोड़त ही, लौटे के बाद ना खम्हा पियाई देब, चाहे कहबे क्वार्टर, चाहे अद्धी, जवन कहबे, सब पियाई देब, मुर्गा ऊपर से देब, 1000-500 नगद दे देब मोर भाई। ये साइकिल ये दे दे, हमरे साइकिल ना है भाई। कुछ जिंदी है, 1000-500 नगद दे दी है। हाँ। और सच्चा प्यार तू करे ना है उसे। बहुत ज्यादा। और ओकरे बाद हमका ज्यादा दू ठो बियर दे दी है। हाँ। एक ठो अपने हम सेटिंग ही पियाई देब, हम पी लेब तो एक बार हमरा उनकर काम हो जाए और लग जाए तो साइकिल भाई तो। ई बताओ, तोहरे बा कौनो सेटिंग चक्कर चलत का? अरे यार भैया, जाई थे तो मिले, लेकिन अब का बताई, जैसे आवत है, जैसे पकड़े चली थे, कहा थी माई बोलावत है, बाबू बोलावत है, नहीं काम हो गया था। नहीं, हम भाई बहुत प्यार कर, बहुत दाम मिला है। अब जान ला कि ओकर जब से सुने यही बियाह पर ये ना, तब से हम खाना ना, एक हफ्ता हमका खाना खाए भर जान ले। हाँ, खाना का पानी पिए एक हफ्ता होई बा। एका मान के चला, जैसे घाम हो चला, तो वैसे तुरंते पानी बरस गया था, मौसम ही ठंडा हो गया था। यही वजह से। लेकिन भाई, ई है, ये साइकिलिया अपन दे दे भाई, ये मेहरबानी करा, लौटे के बाद जवन खर्चा कहबे तवन हम कइ देब। खर्चा जिन किहा, बस जौन कहे हुए, वही हमार सेटलमेंट कइ दिया, जा एकदम। चला, चला, हम तैयार है, लौटे के बाद तोहार रहा, आबाद रहा, तोहार काम सक्सेस रहा। साइकिलिया सही चलत है, साइकिलिया तोहार ना? अरे काहे ना भैया, ओका थोड़ा देखा, आराम से चलाया, बहुत कुत्ता छोड़ा था, माने कुत्ता पकड़ा। कुत्ता पकड़ा था? अरे भाई, वो कौनो लफड़ा भाई, भाग पावे कि नाई? अरे यार, न भागे, छोड़ दिए थे, इसलिए जानवर तोहार बचा रहे तो ना। चला तब ठीक है। अपने दोस्त के जान से ज्यादा मानी थी। चला ठीक बा, देखा, जाते ही संझल लौट के आई, हाँ? ठीक बा भैया, जा। ठीक। जा। आज बिना मिले लौटब ना, जौन हो देख ले। अरे जहिया से चली गइलू छोड़ के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। अरे अम्मा बाप, बड़ा ऊंच चढ़ाई सरवा। अरे बाप रे। चलत ही मिले बे आज, का हो जाए। अरे बपई हो बपई, हे देखा, दहपेलुआ छेड़िया नाई खोले का रे। ये के बा बिटिया फुलवा? इनका सेठ दिन भर मोबाइल में व्यस्त रही बपई। आज नी कौन वेब सीरीज देखत जहाँ से इनका से कुछ खतम होए वाला एपिसोड नाई बनाए हैं, लागत बा डायरेक्टर में रे। अरे का रे, ये का हम बताई, जब आउब हमका देख तबई मुड़िए तोरे। अरे त अगर हम का दिन तोड़ देहे त तू फिर बतबम करबू, यह बतिये बा हे। हे देखा हे, मौसमी बाबू, यह देखा। अरे बपई, बपई, जनाए परे लइ लेबू हमार चुम्मा। वाह, लावा देखी कहाँ चली गई फुलवा। इनका से कुछ पता ही नहीं चले। अरे बपई हो पई। वाह, वो कहाँ चला गए डहपेलुआ? का रे, कहाँ गए रे एक डहपेलुआ? आय, तोहार से के ससुर लोग एक जने चलत बा इंटरनेट वाली वीडियो, आ एक जने करा लौडिया बाजी, यहीं दादा गाड़ लगाई मर जाए। तोहका से कौनो खोज खबर बा नाई, घरे दुआरे का होत बा, चाहे उसर आवे, चाहे दलिद्दर जाए। का रे डहपेलुआ, ए डहपेलुआ रे, अरे आव रे ससुरवा, कहाँ चला गए रे? गड़िया को यही पेलिन यही क्या, ई कहता हेर के। का दादा, का तू चिल्ला के मरा जाते हैं? अरे बपई हो बपई, जनाज परे, दादा के मार देबे तुरंत, ये पहुँचे मान। का परेशान हो रहा है? का परेशान होत हई? हाँ, बुढ़ाई में। अच्छा, ई जवन खट खट दादा धर चला जाई मारी के, हमार बाबू आए को का खइहे का? काउ करे हमरा से बिने? हाँ, काउ करे हई? और का? घोड़ा ना कुफार सुना ना, ताजे मर जा भाई लटिए। केकरे बदे ई कुल करत हई रे? केकरे बदे ई पूरा खटत हई? केकरे बदे ई छेड़ी बोकरी हम चरावत हई? बतावल पुरनिया होई के हम छेड़ी जाई चराई, बकरी जाई चराई, जाई धनवाई उनका, बच्चा दे, दूध पियब, हम पियब, आए हम लड़के ना खाई रे। कहो दा, तोहरा तो तमीज ना, छेड़ी तू धनवाबा कि खसी धनवाए? अरे ससुरवा हमार काहे मतलब वही जहाँ कि कुल कमवा हम करब, और सिर्फ तू से सोई सोई एसी खावा लाई लाई, तू से कंप्यूटर चलावा, जाना? लागत है तोहार दिमाग अद्दास खोई गया है। अद्दास खोई बा? हाँ। चलता कौनो अस्पताल भर्ती कर देता। चल बा? वही सोचत रहता हूँ। तो का मारे के बात कर लूँ ना, गाड़िया से गील निकल जाए। ए, का काम बा, का बताओ? हाँ, तो अब वही पॉइंट तू आई है। अब जानते हैं ना, हम मार देब। जा जल्दी बोकरी खोल ले जा, चरावा उसे में। आय, नहीं तो बोकरी उसे चरत रही, चला जाए कौनो लड़की के लगे, जवन बोकरी छोकरी चरावत रही, नहीं से नहीं मिलावल जागा। कह ये का हो, का हाल चाल बा? आ तू उल्टा सीधा रोज ओरहन तोहरे नाम से आवत है, कहत हन डहपेलुआ तोहार बड़ा छिनरा बा, आ लड़किन लइ जात हन छेड़ी, उहे लइ जा छेड़त है। दादा, तू तो जानता ही है, हम बहुत सीधा संस्कार लड़के हैं दादा। सीधा संस्कार तोरे सब गाड़ी में डाल देब, लइ जा भाई, तू लइ जा भागा। जाई? जल्दी जा भागा। खाना वाना खा ले दादा। हाँ, ठीक बा। कहो इनका है कुछ काम करे चाहा, रोबाई जइहीं। अरे बपई, बपई, का रे फुलवा, ए फुलवा, का रे तोरे कान में का हुआ बा रे? का हुआ? का हुआ? ई बतावा, तोहार से कि दिन भर है ऑनलाइन क्लास है चले का? का करी? तो का करी बता, जावा जना पत यहिन कि ऑनलाइन एकदम मास्टराइन होइ गई यहिन। का रे सिलवा, तोरा शादी बियाह कइ दिया जाबी घरे अपने का रे? तू से ही लागिन यहू। इतना काम करत रही थी, भैया कह करे का, हम काम ना करब। तू से सोचत यहू कि बाबू बेच के खेती बाड़ी शादी बियाह कइ दिया जाई, हुआँ अपने घरे सुख करी। काम करत रही थी, का जानी कितना काम करी हम तो, हम अरे बपई, बपई। वाह, वाह भैया, तोहार से काम हमरे आँखी ला ना दिखात बा, का करत हट गया तुसे। जानू? करिए भी की हुआ? का? तोरा शादी बियाह कइ दिया का जे दिन भर तोहार से कि फोन नहीं मोबाइल ला चलत बा देखा सही। अकलो काम न काज के, समझू? तोहका तो बियाह में चिंता पड़ी, बहिनी हम बियाह लायक होई गए, लड़की यही। अरे, तोहार उहे दिमकवा बा लड़किया, शरीर ना बा, या सिलवा। दुनिया के देखे में तू अब सियान होई गई हो, समझू? जा बिटिया, जा काम धंधा कर लिया। अकेले घरे जाबू, काम धंधा सीखे रहबू, तो हमारा उ गर्व से सीना चौड़ा हो जाए। कहीं कम से कम ददवा का जा बिटिया। बाप रे बाप, बहुत गए। बेचे नहीं का बताई, बिना देखे जीव नाई लागत बा। खाता उतना आई ने। अब का सरवा एकर? ई बुढ़वा सार बहुत हरामी बाटे। भैंस कैसे सनकी आई? सरवा बुढ़वा हटतउ ना, इनका आदमी का बरबरात बाटे। लगतउ ना आइने। कमन जुगाड़ करी। अरे या गुलेलिया ते आपन लेहे ही चाँप देई गुलेल बुढ़वा सार। कि तो बगल ही होइ जाए कि तो। तोहरे सब ये कौन, ई क्या मारस ये? आय? आज ये बपई, बपई, ये देखा रमाऊ कौन मारेस रे? कौनो देखा? बा, केउ है, यो तो नहीं दादा, तू नाचे परेशान होता, के बा, केउ देखातो नहीं है। अरे का भूत प्रेत आज मार देहन का टिकवा? केउ नहीं है, ना से का दिन के आतो का हो गया? एकर लड़के हो तो टांग के पटक दिन मरिन जाता। कहाँ से के? जा बेटी जा, जा हमरे लाग बा झाड़ा, अब जाता झाड़ा फिरे जानू, जा पानी भर जा, जा। अच्छा, जा बेटी जा। भाई ये फुलवा जल्दी लेके आवा, ये बिटिया जल्दी लाओ, बहुत जोर से आ गया। चलो ला, ला, जा। अरे लावा, थोड़ा ही पनिया उलाई है, पता नहीं इतना में कुछ साफ हो नहीं आए। चला। आइए बपई, बपई। कल लागत मैदान वैदान लाग बाटे, जात बाटे, अब दाम मिलत बा, जात ही जब तक मिलत, अले भागू ली बाज इनका। अरे तू? पगली, पागल होइ गई, पागल। तू कैसे यहाँ आया? तोर जब से सुने बियाह पर ये बाटे ना, हम जान ले कि एक हफ्ता होइ हमका खाना खाए, पागल होइ गए। कहाँ का बुढ़वा सार? टट्टी करे गए। टट्टी करे गए? हाँ। देखा, मौका गजब बा। अब चलो भाग चली, हम जी ना आई पावत है तोरा बिना। जब का करी, हमरे दादा जौन है ना, कि हेरे है ना, तू मुझसे ज्यादा बेकार है, करी, करी। बाप रे। तू तो ढेर अल्लाह की मस्त है। उहै सुने तब से हमार जियरा हियाँ आइ के बाटे। एक काम करा, चला। हमरो मन ना से बियाह कर ली, का करी? बुढ़वा हेर दे बाटे। भैयो तोहर कहाँ गए? उ छेड़ी चला के बा। तब भाग चली, आओ चली। और हियाँ आई पावत है तोरे बिना, जानता हूँ ना। सही में? हाँ, चल भाग चली। और बुढ़वा कुछ कहे तो? कुछ कहे का? चला पहले एक दाएं, ढेर दिन होइ गए मुलाकात भए, चला वहीं झाली में जहाँ पहले मिलत रहे, ओकर बाद वहीं समझे सोचे होए। हाँ? चल, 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 चल। बतावा ले, सारे नाइक हगा के ऊपर हगा हग गई ही, मारे हैं गन्हवाए गए हैं। बस ये साफ सुथरा बा, कौनो कतौ देखत नाई जाए, नहीं चाहे के बहिन कहीं ये देखा बुढ़वा सा दिने में रात बा। हम ये बा, ये बपई, बपई, आ ये बपई, बपई। एक ससुरवा जब पहिल पहिल बार रहे, बहुत तेज लागे, बैठे बार जल्दी निकल बा, निकले। आ ये बपई, बपई। वाह रे परमात्मा, जवन पेट बनाए दिन बाटा कि पहिले खा तब निकारा। अरे बपई, कवन बरबरात रे पिछवा। अरे बपई, अरे बपई, बपई, हे देखा, मारे गोरबा। अरे के यार? अरे बपई, बपई, अरे कौन है रे? अरे सरवा, हे देखा, अरे बुढ़वा, अरे तोर हियाँ इश्क नाहीं चलत बा। हमार मारे हगा मुँह पहाड़ करे रहे, करे कौन है सारे? कौन है सारे? कौन है सारे? कौन है सारे? जा, दादाजी मारा, जा, कौन है सारे? मोर दादा छोड़ दे, दादा गलती हो गई। मारा। गलती हो गई। दादा के ना मारा। दादा तोका मारब। मारे के बाद फूट जाबू भाई तू। पता नहीं के हम पानी कहाँ से आई गए। तू फूट जाबू। अच्छा, इनका लिया के आई हो जंगल में, पता न के है ना। हम ना जानी दादा, सच्ची में ना जानी, चाहे इनका ना। आज तू बनाई देब कहिए से, और आज रहू बनाई देब करे है। डापेलवा, अरे डापेलवा ससुरवा, ये हरत लाई चार है रे, छड़ी चलावे, कहाँ जा रहे हैं? अरे यहाँ सब चोर पकड़े हैं ये। अरे दादा, गलती हो गई, जाए दे, जाए दे। हो पाई, हो पाई। चोट लग जाए। तू आओ पहले, ऑटो का आज बांधब। करिए सारे, करिए ये फुलवा। हाँ। मारे तो हमार नाक कटा दे रे। आय? जाए दादा, छोड़ दे। बताओ, जैसे सुआद नाई। पता नहीं कि कहानी कहाँ से आई है? आदमी कहाँ से आई है? का दादा, कैसे बुलावत है? अरे ये सरवा पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले, पहले सरवा पकड़ ले। ये है? आ जाए, ये देख, तोरे बहिनी पकड़ ले रहा है। अरे मार, सरवा पकड़, बाल लइए, पर ए दादा। का ये? तबे कहा थे बिट्टी शादी के तोहरा आँख से फूटे बाटी, दिखावे ना करे तोहरा, तो हम क्या देबे? अरे ससुर का अपन किडनी बेच शादी बियाह कर दी। शादी बियाह का गुड़िया गुड्डा खेला रे। भैया। ये कहाँ, कहाँ लौटो है? गोलक दमाद जल्दी लेके आवा, जल्दी। आवा, एका पहले बान्हा। जाए दे। अरे सार, का जानी कहाँ से आइ रे? जाए दे। अरे फुलवा के देखा, फुलवा पकड़, का जानी का करता है, पिछोड़ा ले जाए। पकड़, पकड़, बान्ह, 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 बान्ह एका पहले बान्ह, बान्ह यार, अरे सीधा पे सारे ले जा, बान्ह। अरे मोर दादा छोड़ दे। अब पकड़। ए, मोर दादा छोड़ दे। अरे तो छोड़े का हुआ, बान्ह दे भैया तो। मोर दादा, जाए दे, गलती हो गई। पकड़, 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 बान्ह, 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 बान्ह। पीछे, पीछे, पीछे कहीं बान्ह, पीछे, पीछे। पीछे कहीं बान्ह ना, पीछे, अच्छा, आगे कहीं बान्ह दे, बान्ह दे। दादा। बान्ह, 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 नहीं, भाग ले रे। ए, मोर दादा गलती हो गई। बाबा, बाबा, बाबा। जाए दे, मोर दादा गलती हो गई, छोड़ दे। बान्ह, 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 बान्ह। दीदी समझ जा, छोड़ दे। बान्ह रे, मार, भाग ले। काहे मिले याद है? ये ए, मोर भाई, छोड़ दे। बान्ह जल्दी तो ये। ए, अब ऐसे गलती ना होए, मोर भाई। एक बान्हा नहीं, सारे भाग जाए, बहुत, जाए दे। बहुत बड़ा बदमाश आ जाए, हम करा कर मुँह से। आज बार नहीं लगा दे। अरे, तो होकर तो भाई, हम ठोक दिया, वैसे ही। चल जा, लगा। अरे, फुलवा तो बिटिया है, का हुआ रे? आई, बाप महतारी के घर मुँह दे हो तू ना, ई काम ना कर तू, समझू? छोड़ दे। कर लिया बाप इनका, हम बड़ा फोड़ दिया, सही? कर लिया, कर लिया। हाँ, मार साले के बड़ा फोड़, फोड़, फोड़ दिया। अरे, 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 भाई। अरे, बस, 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 अरे, भाई। फैला, बस। अरे, भाई। छोड़ दे, छोड़ दे, ए, मोर भाई, ए। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अरे बाप रे, जवन सपना देखे सरवा के। वाह बच्चा वाह, ये हम तो घबराए गए भगवान, जवन प्लान पेलत रहे हमने। आज के बाद कान पकड़त है, कभू मिले जाब ना। अरे हमार जीरा नाहीं समात बा राम। अरे राम हो, जवन मार मारन उन्हें। अरे भगवान, जीव बची लाखों पाए, कान पकड़ के उठत बैठत ही। आज के बाद हम मिले जाब ना। चलत ही ओकर नंबर हम मोबाइल से पूरा ब्लैक लिस्ट में डाल देत ही, डिलीट मार देत ही। आज के बाद हम कान पकड़त ही, जाब ना, बियाह होय चाहे सारे ना होय, रड़ुए ऐसे मर गया, अब चले। लेकिन आज के बाद जवन सपना, सबेरे के सपना सरवा सही हो सकत है, यही नाते कान पकड़त ही, आज के बाद जा, भुलाई जा, रड़ुए रहब चले।